चमेली तू? अरे चमेली, तुहैं केतना हम हेरेन, केतना हम हेरेन। तू कहाँ रहू, तू कहाँ चली आई रहू? आंखें बंद करके तो देखूं, एक चेहरा नजर आया। ओ हो तुम, ओ हो तुम। आंखें बंद करके तो देखूं, एक चेहरा नजर आए। ओ हो तुम, ओ हो तुम। जानेमन चुपके चुपके, सारी दुनिया से छुपके, तुमने ऐसी बात कही, दिल मेरा खो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। अरे भैया, तुहैं कौनो गलतफहमी भई है, हम चमेली नाई होई। हाँ, हमार नाम मोटका है और हम शादीशुदा ही। हमार दिल ना तोड़ो चमेली, एकदम ना छोड़ो, हमार साथ न छोड़ो। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक, मरते दम तक, अगले जन्म तक, अगले जन्म नहीं, सातों जन्म तक। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। हम तुहसे बहुते प्यार करित है हमार चमेली। अरे भैया, तू यहाँ कहाँ, यहाँ बिना बताए तू आई गया? अरे सुखे, यहाँ हम आए तोहरे फेर में, हमें मिला कुछ और। का मिला भैया, कुछ बतइबो? ए, कुछ नाई भैया, और बताओ का हाल चाल है? और भैया बताओ का हाल चाल है? आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो। आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो। इनसे हम्मे नाई मिलवायो। कब शादी भय है तहार? अचानक शादी कइ लियो, हम्मे बतायो नाई। अरे यार, अचानक कहाँ किहन, हम्मे होइ गए तीसों साल शादी किहे, तू जनतो नाई अबहिन, हैं? आज इन्हें तीसों साल होइ गए इनसे शादी किहे। अरे भैया, ऐसे कैसे होइ सकत है? हाँ, ऐसे कैसे होइ सकत है? अबहिन 5 साल पहिले हम इन्हें जानित है, इनके सदिये नाई भय रहा है, हैं? कैसे यहाँ, हम नाई समझ में आवत है, कैसे तीसों साल होइ गए शादी किहे। भाई बहिन, हम्मे लगत है इन्हें गलतफहमी होइ गई। हमार छोट बहिन एकदम हमरे खानी ही मीरा। हाँ, एकदम। हाँ, चमेली उनके स्कूल के नाम रहा होई। मीरा एकदम हमरे ही खानी है। आ इन्हीं के फेर में वहीन। आँख मेरे यार की दुखी, हम मेरे आँखों में आ गई पानी। आँख मेरे यार की दुखी, हम मेरे आँखों में आ गई पानी। अरे चमेली, हमार मजा ना लेव, मजा ना लेव हमार चमेली। अरे जौन हमरे साथे भई उ भइवे किन, लेकिन अब भिगाई जूता ना मारो चमेली। अरे मर्दवा, इनके नाम चमेली नाई होई, इनका नाम मोटका होई, इनका बहिन का नाम चमेली होई स्कूल के। तू जानत ना है का? अरे सही में भइवा, इनका बहिन का नाम हो चमेली? इतना देर से इनसे कहत ही, ये बतउता ना है कि हमरे बहिन का चमेली नाम हो। लेकिन ये बताओ सुखई, एकदम इन्हीं खानी है चमेली। अरे यार, एकदम इन्हीं सकलिया, हम तो एक आध दाई उन्हीं पकड़ लिए थे। समझो, भुला जाई थे कि क्या हुआ, मोटका हुआ कि चमेली हुआ। अच्छा भैया, तो तू उहे लड़िका हो जेकरे चक्कर में हमार बहिन कुआरे बैठी है अबहिन, अबहिन बियाह नाई किहे है। जाओ, तहार इंतजार करत है हमार बहिन। अरे सही में भाभी, अभी चमेली हमार बियाह नाई की? हाँ भैया, अबहिन वो बियाह नाई किहे है। जाओ, बहुत बेसब्री से तहार इंतजार करत ही, तोहरे लिए रोज 1 घंटा फोन कइके रोवत ही। मैंने प्यार उन्हीं से किया है, मैंने दिल ये उन्हीं को दिया है। अब चाहे जो हो जाए कि दुनिया से हम न डरें, उन्हीं से हम प्यार करें कि दुनिया से हम न डरें, उन्हीं से हम प्यार करें। सुखे भइवा, माफ किहो यार, तोहरे मेहरारू के हम जानी हमार प्रेमिका हो, माफ किहो, दिल से माफ किहो। अब तुहें टाइम नाई दे पाइब, दूसरी देब टाइम दूसरी ओर, हैं? काहे से अब हम जाइत अपने चमेली के लगे, हमहू बहुत इंतजार किहन, चला गए हन तैयारी करे हम, एक नाते बियाह न कर पाएन, हमें लगा चमेली के बियाह होई गए होई, जबकि हम जाइत है कि उनके बियाह नाई भए, तो हम जाइत है उन्हीं के पास अब। आगे बाराती, पीछे बैंड बाजा, आए दूल्हे राजा, गोरी खोल दरवाजा, खोल दरवाजा। आगे बाराती, पीछे बैंड बाजा, आए दूल्हे राजा, गोरी खोल दरवाजा, खोल दरवाजा। अरे जाओ, जाओ, दरवाजा खुला है, जाओ। कुंडी ना खड़काओ राजा, सीधे अंदर आओ राजा। जाओ, जाओ। ए, हम जाइत है, जाइत है। त भैया तुमसे प्रणाम, भाभी तुमसे प्रणाम, हम जाइत है अपने चमेली लगे। देखियो मोटका, कैसन गलतफहमी होइ गए है हमरे दोस्त के। हमार दोस्त गलत नाई है, बहुत ही अच्छा है, लेकिन ओका गलतफहमी होइ गए है, उ जानिस चमेली हुए। अरे झिनकुआ के पापा, हम का बताई, जब हम्मे उ गलत नजर से देखिन कहिन चमेली, तब तो हमें लगा हार्ट अटैक होइ गए। काहे से हम सोचन कि हम अपने झिनकुआ के पापा के सिवा केहू का आज तक तकबे नहीं किहन, तो के आइ गए जौन हमरे ऊपर आरोप लगाई दिहिस। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो मोटका, कितनी सुंदर हो। सही हो झिनकुआ के पापा, कौनो गर्ज तो नाई बाटे, आ? कौनो गर्ज तो नाई बाटे, तू इतना हमार बड़ाई करत ह? ए झिनकुआ के पापा, कुछ कही हो, आ? कुछ कही? कुचुर कुचुर आँख बाई बार बाई झउआ, कुचुर कुचुर आँख बाई बार बाई झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, कुचुर कुचुर आँख करे बार बाई झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, सजन हो ले अउता तेल गमकउआ, रजऊ ले अउता तेल गमकउआ। छछुनरो का करबू तेल गमकउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ, कुचुर कुचुर आँख बाई बार बाई झउआ, तो कंघी कइल्यो सही होइ जाई बरवा, हो कइल्यो कंघी सही होइ जाई बरवा, छछुनरो का करबू तेल गमकउआ, सजनी का करबू तेल गमकउआ, हो रानी का करबू तेल गमकउआ। अगर केहू बात बनावे के हुए तो तुही से सीखे, तोहरे बहुत बात उलझावे आवत है। हाँ, हम छछुनरो है का हो, बियाह का करके हम छछुनरो लागी? ए, उ ते दुलार में कह दिहन रानी, दुलार में। तुहसे बहुत प्यार करित है हम। तो देखो भाई बहन, मर्दन के बहुत रूप होत है, बहुत है। अगर फुसलइहैं तो वही में रानी सजनी कुल बनाई देइहैं। कौनो गर्ज जरूरे होई। हाँ, काहे हम इतना फुसलावत हिन, तेल मक्खन मालिश लगावत हिन। हाँ, लेकिन अब्बे हम पूछे के रहब। अब भाई बहन, हमार एक उद्देश्य और है वीडियो बनावे कि अगर कब्बो ऐसन इत्तेफाक से होत है, चेहरा हमशक्ल होत है, अगर मिलत जुलत है और केहू गलतफहमी होइगा तो ओका बताई दो, ओका अंधेर में ना रखो, काहे से ओकर अंजाम बहुत बुरा होता है। तो भाई बहन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो हमरे चैनल को लाइक, कमेंट जरूर और सब्सक्राइब कर बिल्कुल ना भूलिए।